अरे पंडित जी प्रणाम, हमें चिन्हत हौ? जियो, सुखी रहो। अरे तुहे क्या नाई चिन्हित, सुद्धे बियाह नाई तू होए देत रहो अपने बियाहे मा। रात भर इतना जलदवाए रहो हम्मा वहीं पंडितवा पंडितवा कहि के। तोके जौने से तहार बियाहवा भा है, उहो हम्मा वह पंडितवा पंडितवा कहि के जलदवाए रही। जल्दियान रहन पंडित जी, यही नाते तो अघात हई। जीव जुड़ाइ ग सुनि के हमार। ई का हो पंडित जी, तहार जीव काहे जुड़ाइ ग सुनि के? अरे ई है कि पंडितवा सार बियाहवा देर मा करावत है, तू पंडितवा पंडितवा लगाए रहो, और जौने फुहरिया से तोहर बियाहवा भय, उहो हम्मा पंडितवा पंडितवा लगाए रही। जब पंडित का तोहरे लोग पंडितवा पंडितवा कहेउ, तो पंडित का आत्मा मा बैठा परमात्मा दुखी भय, तो अब तू जुड़ाबो कहूँ बियाह कई के? हे पंडित जी, तू हमसे फिर से सराप चाहत हो का? वैसे सराप दिहो तनी, लड़ाका मेहरारू पाई गए हम। हाँ, तो सुनित हो वही घर ही मा अपने छोटक्यो भाई के बियाह तू करावत हो। हाँ, हाँ, पंडित जी, हाँ, सही सुने, सही। अरे, ई छोटके भावा का बियाहवा भौजैया के बहिनिया से तय होइगा है। अच्छा पंडित जी, कुल बात छोड़ो, पहिले हम्मे तू ई बताओ कि हमरे बड़कुआ बम्बई से ती कब आई? साल भर होइगा मने दादा, उ घर मा बियाह परा रहा नरदहवक, तब्बो नाई आए। यस मेहरारू के माया जाल में खोवा है पंडित जी, जतना मेहररुआ कहत ही वतना ही उ चलत है। कहूँ पंडित जी ऐसा ना होइ जाए कि हमरे झिनकुआ जवान होइ के वैसे निकरि जाए। तनी तू थोड़े देर चुप रहे होती बड़की माई तो नीक रहा, हम आपन चीज समझा चाहत रहन अभी पंडित जी से। काव मने तू पंडित से समझते हो, कहूँ हम जज वज्ज होई का? हम पंडित होई पंडित। उ तो हमहू जानित है पंडित हो तू, बकिर तो तुमसे यह पूछे क है, मने पंडिते वाला चीज पूछब, जज वाला नाई, कि मने बताओ, छोटके भाईवा का बियाहवा अपने मेहररुआ के बहिनिया से करावे जाइत हमरे लोग, तो मने निबही दोनों मा कि पहुँचते बाँट बाँट ना होइ जाए? ऐसन है, हम ठहरेन गउँवे का पंडित यहीं का है, और जहाँ कहूँ तोहरे पूरा परिवार पाए जात हो, वहाँ हमसे सेतिये मोतिये मा कुछ ना कुछ पूछे लागत हो। इस सेतिये मोतिये मा पूछे का आदत छोड़ दियो। पहिले 100-50 जेबी मा धरे रहो, तब हमसे बात करो। दानो दक्षिणा कुछ होता है कि ऐसे फ्री फंड मा बताई दिया करी, राह चलन तू। तब तो पंडित जी आज बड़े अच्छे मौके पे मिले। 50 रुपया अपने ब्लाउजिया मा खोसे हई। हे पंडित जी, हमार पाँव भारी है, माई बने वाली है दोबारा। अब की पंडित जी बेटवा होई कि नाई हमरे, पहिलौठी बिटिया भई वह पिंकिया। यह लियो मझिलकी काकी, कुल कौन कांड तू कइ डारियो? हमरे हुए चाही कि तोहरे लोग के अब? चुप रहो रे नरदहवा, त जहाँ बैठा है वही चुपाई मार के बैठा रहे। हो देखो, मने अबही दादा ललका जिज्जी के एक ठो बिटिया भर बा हो पंडित जी, होई वह 3-4 साल का, तो बेटवा के जरूरत नाई है। हाँ दादा बताओ, मने एकर मझिलकी काकी लागी तो पंडित जी देखत हो, एकरे नजर मा जान परा हम बूढ़ी होई। अरे पंडित जी, अभी हमरे मर्दू एकदम जवान है, हट्ठा कट्ठा सुंदर, मोछ बढ़िया बढ़िया उनका है। अरे तोहरे दुल्हा हुआ तो हुआ खरहरी जेकर नौआ है। हाँ, हाँ, पंडित जी, वो नहीं हुआ हमार दुल्हा, जेकर नौआ लेत हो। तो कब हम उनका मेहरारू होई है ना, तो नौआ ना लेत है। हाँ, तो का कर मर्द के नाव लेबू? हम समझ गए तू खरहरी बहू हो। लागत है पंडित जी से एकांते में कहूँ हमें मिलक रहा, बजारी मा मिले लागन ना, गड़बड़ाए जात है, कुछ अपने दिल के बात नहीं समझ पाइत उनसे। पंडित जी, सबके समस्या आप सुनो, हम देखित है, हमार समस्या सबसे बड़ा है। तू के हो बच्चा, तुहे तो पहली बाजी गाँव मा देखित है। पंडित जी, हमार बहिनिया हुआ, पतरका नाव है। अच्छा, तो ऐसा ही ताही दीदी जीजा लगे आए। हाँ पंडित जी। तो कौन समस्या है तहार पतरका बच्चा? अच्छा पंडित जी, सही तू बहुत दुई अखिया ही करत हो। केहू का समस्या अपने आप पूछत हो और केहू का समस्या एकदम से सुना नाई चाहत हो, जैसे कि हमार। चुप रहो पंडित जी, अभी उनका समस्या ना सुनो, उनका तो बियाह गौन होइगा है, हमार समस्या सुनो आप। हाँ पंडित जी, हमरे बहिनिया का समस्या सुन लियो, बताई दियो पूरी बात पतरका, लजाओ शर्माओ ना। नाही रे दीदी, काहे शर्माबे? बोलो बोलो, बताओ, हम जल्दी मा हई। समस्या यह है पंडित जी कि जौने लड़कवा से बियाहवा तय भा, मूड़े मा एक बार नाई है उनके। केकर बियाहवा? हमरे बियाहवा जेसे तय है, उनके मुड़वा मा एक बार नाई है। तो तुहे बारे से बियाह करे क कि लड़का से? नाई पंडित जी, लड़का से। हाँ, तो चुपाई मारी के बियाह करो लड़का से, तब काहे बारे के पीछे परेशान हो? बारे से तो करे के नाई है। का करे अड़ंगा डारी कहो बाबू लोग, सोचित है लगे हाथ एक सट्टा और मिल जाए, निपकाए दे बियाह में कुछ दान दक्षिणा मिल जाए, के चले उठावे कही कहे। करो करो बियाह, और पंडित हम ही रहब तोहरे बियाह में। हाँ, तो पंडित जी तू ही रहबो पंडित का, तो हमरे लोग पहले सोचन है। चलो गठी का एक सट्टा और मिल गए, चाहे टकलस हुए, चाहे मुड़वे ना रह, सारे हमसे का मतलब। तो पंडित जी हमार सुन लियो ई कि ई बताओ, कौनो ऐसन उपाय बताओ ई कि कब तक होई लड़का हमरे? हाँ, पहले यह बताई दियो। मनिया तू बौरानी हो, तोहरे मर्दे का पता होए के चाही, तुहे पता होए के चाही कब तक होई कि हम्मे। ओ देख रिया, देखी नहीं आया पंडित हो कि पंडित का दुम। हमहू के इहै लागत है ललका जिज्जी, मने दादा कौन मेरे पंडित हो, किहो न बता पावे कि कब तक होई लड़का। पंडित जी, पहले हमरे पतरकी का समस्या सुनो, उनके लोग ऐसा अड़ंगा डारत हैं बीचे बीचे। ऐसन है ना, आधा घंटा और अगर खड़ा रहब तो मरि जाब बउराई का हम। हो देखो, वो पूछती है कि हमरे कब तक लड़िका होई, जान परे कि मने हम ही कुल रहेन अगुआ। ओकरे बाद हई नरदहवा सार उल्टा सीधा सवाल करत है। और तोहरे एक जनी बहिन ही पतरका, कहत ही मुड़वा मा बरवा है, बियाहवा करी कि ना करी। वो बारे से बियाह करिहैं कि लवंडा से, पहले वनसे ही पूछ लो तू। हे पंडित, पहले तो तू जबान संभाल के बोलो, काहे नरदहवा कहो है? मुंह पर जब तू यस कहो, तो गौवा मा तो आड़े और तू हमें गरियावत होबो। पंडित जी, छोड़ो कुल बात, बताओ हमरे बड़कुआ कब तक आई, आई कि नाई आई? कुछ ओकर मेहररुआ अगर कई का खवाए वाए हो पंडित जी, तो उल्ट दियो वही के ऊपर मेहररुआ के, अब ओका छोड़ छाड़ के हमार बड़कुआ आई जाए। ऐसन है एक समस्या हो तो सुनी, जय जनी हू तय जनी अपन अपन समस्या लइका हमरे सामने प्रकट होइ गई हू। लागत है हम्मे यहर का रहिए छोड़ दिए के परी। हाँ तो पंडित जी, हम सेतियन आए तो है दादा रोक लिहन है, हमरे ब्लाउजी में 100-50 हरदम रहत है। अरे तो हम केहू के ब्लाउज टोवे जाइत है कि 100-50 है कि नाई? दान दक्षिणा दियबो तो सही सही सवाल के जवाब पइबो, और नाई तो हम जात है अपने राही। अरे तो तू बताओ ना, उधार कइ देबा, बाद में दे देब हमरे लोग। आज नगद कल उधार। पंडित जी रुको, हम लाइत है दक्षिणा। तू तो बच्चा दक्षिणा ना लाओ, तहार जहाँ होत है ठीक है। 100-50 दक्षिणा दे के बहुते होइ जइहैं, और कहाँ बियाह कराइब तो अगर दुगना तिगुना पाइब, इससे नीक अगर बियाहवे होइ जाए तो ठीक है, फायदा हमार रही। तो पंडित जी नाई बतइबो कुछ? हम बाऊ कुछ नाई भी बताइब, जब तोहरे लोग 4 किलो गोहूँ पिसान, दाल, हरदी, नून, मरचा, सीधा, भुक्का धई के तैयार रहबो, दान दक्षिणा ओकरे ऊपर धई देबो, तब आइब कहियो सबके समस्या के समाधान कइ देबे। आज हमें चले दियो। हो, ई तो पंडित जी बतायो नाई कुछ, जाए लागे। अरे दादा, उधार कइ देब तो बादी में दे देबा हमरे लोग, और नाई एक घड़ी रुको दादा, सीधा भुक्का लई आई। नाही हो, जल्दीबाजी का धरल सीधा भुक्का नाई नीक होत है। बीन बिचार का बढ़िया सफाई से धई दियो, ओकरे ऊपर दक्षिणा धई दियो रुपया मने। तो जा दादा, जब बीन बिछि लेबा तब आयो। हाँ तब और का, चले दियो हम्मे। सारिया ललचहा होत है रे बड़की माई। हमारो जीजी निहायत पंडित रहे, 50 रुपया ब्लाउजी में धरे रहन जीजी, और दियावे के तैयार भएन तब्बो नहीं कुछ बताए। अरे जानो जीजी, हमार पतरका बहिनी का खाली फायदा भय, इन्हें तो फ्री फंड में कहि दीन बियाह वही करो जहाँ होत है। अरे तो वैसे हमरे लोग का बताइ दिया होता तो कावन का बिगड़ जात। अरे ऊ बड़की माई पंडित हो, बहुत होशियार होत हैं, सोचत है बियाहवा कराए तो और फायदा होई। हम तो बाऊ बिहान पंडित जी के घर ही जाब अपना। तो लई लिहे रे ललकी हमहू का। हमें तो मैं देखे जरत है, हमार तो लागत है कुछ नहीं बतइहैं। हमें तो बाऊ जहाँ बताए दीन वही कइ लिया भाई, चुपाई मार के, भले नहीं मूड़े में बार है, मूड़े के बार लेकर चाटे के ना है, सही कहा था पंडित जी। अरे ये पंडित जी के झांसा में जे आवत है ना मौसी, ते बाद में अघात है। ये देखो हम अघात है कि तो बियाहवा में जब चिल्लात रहन जल्दी बियाह कराओ, जल्दी बियाह कराओ, और कोयलू कहे लाग रही जल्दी बियाह कराओ, जल्दी बियाह कराओ, तो हमें लागत है मनम सराप दिए रहे, तब नाई निभात है दोनों परानियन में रोज झगड़ा हमरे होत है। अब तोरे के बाबू नरदहवा, तोर मेहररुआ आधा बउरही ही। हाँ तब और का जिज्जी, बउरापन तो भरा हो करे। पंडित जी नाई सरापिन, वही लायक हई। अच्छा बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, तोहरे लोग दुलार कइके उनका बढ़ाए हियो, और हमरे मुँह पे अस कहत हियो, ओकरे मुँह पे का बखान बखान मूड़े पे चढ़ाए हियो। अरे तो मुँह पर कहि के अपने मांगी के बार नचाई वसेरिया, उहे मेरी उहर हटी जब। हे जिज्जी चुप रहो दादा, नहीं कौनो ओर से जो कोयली सुन ली तो एक करम नहीं बाकी रखी सबके, और नरदहो से लड़ी बाद में। हाँ तो बात सही कहत ही मझिलकी काकी, उनका बात अगर बतुआओ तो चारों ओर पहले देख लिया करो तब। चलो दादा, क्यों नहीं उनका बात बतुआत है, चली रे अपने अपने काम में लपटियावा जा। पंडित जी के लगे समय निकाल के बिहान चला जाई घर ही, उनके सही तक आथे। हाँ हमारे जीजी चला जाई।